बैगनवा कुल झुरा गया। हे काकी। का है बहनी? तनी एक ठो चीज दइ देतियो। कवन चीज? भरता लगावे के है ना, तो धनिया के पाती और लहसुन के पाती दइ देतियो। जाओ बहनी, हमरा कहाँ पाती है? तोहरे कहाँ पाती है? छोट छोट पाती हम खुदे आने खेते में से तूर के लाइत है। आने खेते में से लइके आवत हो? तब का। बोलत नाहीं न? नाहीं बोलत है, लहसुन धनिया के पाती का तरीके बोले जात है। हम कहन ला पूछ ली तोहरे बोवा है तो। नाहीं तो हमरे छोट छोट है, पताई जाई तब तूर लिया करो, ना बोलब कुछ। हे काकी। हाँ। केकरे में के लइके आवत हो? खदेरू करे में ले आई थे, नरचाहे करे में ले आई थे, जाओ तुहू तूर ले, ओका का तरीके बोले जाई। ठीक है, तो हमहू जाइत होने में से खोट लिए। जाओ तूर ले। ठीक है। ला नहीं खदेरू में की खोट ली फटाक से, लग जाई चटनी पीसी और भरता लगाई और खाई। धनिया के पतिया कहाँ बा हो? अच्छा, उधरिया। बस होइ जाई, कितना चोखम काम लागी। ये भाभी, ये। का हुआ है भैया? ई पाता कहाँ लेके आए हो? बाबूलाल काका खेतवा में से लेके आयन है। तहार दिमाग खराब है, बाबूलाल के भाई छोट छोट है, कैसे उनके माँ की तू खोड़ लाई भाई? अरे वो नहीं मैं की वो ठीक है भैया, वही बड़ा बड़ा लाग रहा तो वही में से खोड़ लेना, पतवा से तू का कौन दिक्कत है? वही सींचे पाते ना है, उनके पाता इतना हरियर है ना है, उनके बगल हमरे खेत है, ई पाता हमरे माँ की होई। अरे तोहरे माई की ना हो, ज्यादा चिल्लाऊ ना, ठीक है, दिमाग ना खराब। अब खोटी लाई हो तो का कइ लेबो? का कइ लेबे? हाँ। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। तो एका अचार डलबो? हाँ, एका हम अचार डाली, चाहे वैसे सुखवाई दी। अब एक बाजी खोड़ लाई, दोबारा गलती ना कियो भाई, पता ना के के हाथ लाग जात है तो धनिया के पाती एकदम सुखाई जात है। अरे हमार हथवा कोढ़ी ना हुआ, पहली बार तो हम के लइबे नहीं करन है। अबही तो कहत रही कि तोहरन माँ की लाइन है तो। खाली वो बात के बात कहत रहे। बात के बात ना कहा भौजाई, ठीक है? हमरे खेते में ये बगैर हमरे इजाजत के गोड़ ना रखा करो। ना, हमें जरूरत तो ना है, ठीक है? तोहरे एक ठो खेत ना है, बहुत लोग के खेत है। तो खेत है तो अपने माँ की खोटो ना, दूसरे माँ की का करे खोट खोट खात हो? अब हमार छोटुआर है, यहाँ ते नाहीं खोटी था। तहार छोटुआर है, तहार जब बड़ुआर हो जाए ना तो छुए ना देबो। छुए ना देबे। दिमाग खराब के रहती, चलो जाओ। चिल्लाओ ना ज्यादा, नट्टी ना चीराओ। हो देखो, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी, कहाती नट्टी ना चीरो। हे। का है भैया? पिपहरी के दुल्हनी कहिया तू कहे कि हमरे माँ की लहसुन के पाती खोड़ लिया करो? हम तो ना कहे ना है, हम तो रखाई थे अपने खेते में, यहाँ रोज जाए के। अरे, हमारे रस्तवा में मिलिन ना, हम कहेन कि ई पाती तू हमरे माँ की लाए हो, तो कहती तोहरे माँ की ना लाए हैं, बाबूलाल माँ की लेके आए हैं, तो एकर मतलब तू कहे होई भाई? अरे, हम ना कहने को, हमार बाबा देख लियो तो मार रही है। बाबूलाल काका? तब? वो है सन की, हाँ भाई, अगर देख लिहन तो मार तो डरबे करिए तू का, और टाइम टाइम से रखाओ। अरे जो चोटिनिया होती ना, या तो संझक जाती, या तो दोपहरे जाती, और ओकरे बाद में या तो गदे बेरिया में यहाँ जाती। अरे तो जाई थे तो एको मिली मिलते ही नहीं। मिलत नाही, ध्यान दियो भाई, तब वह मिली है, वो बहुत सातिर चोर होती। अरे जाई थे, रखाए थे, संझा सुबेर देखी थे, एको मिली मिलते ही नहीं, दोपहरियो में जाई थे, एक दुई चक्कर देख आई थे। तब जाओ बाबू, अपन टाइम टाइम से रखइबो तब पकड़ पइबो चोर। अरे अब का बतावे। का करत है दीदी? बैठे हैं बहनी, घमाए था और कहो कैसे आई हमरे घरा? चली यहाँ तुम्हें लहसुन का पाता देखे रहे, हम लावत रही हो। हाँ। तब गए हरिया जात रहे, तब देखन खदेरो के गरियावत रहे। तब गई तुम्हें लाई उनके मुँह के पतवा। हम बहनी उनके हम ना आए लायन, हम नरचाहे करे में लायन हैं। हाँ, ना तो गरियावत रहे तो तुम्हें देखे रहन लावत पतवा, तो मेरे तुम्हें लेके आई हो। तब लहसुन पाता कते गरियावत है खदेरू। तब? यही लायक है, मने खाए पिए ला सामान कते रतना बोलत है। कही तो चलबो नैहरवा? नैहरवा का चली? चलते तो हमहू चलते घूम आउते। हे बहनी, नैहरवा जाबे तो लड़कवन का के देखी? लिहे चलो। कई जन का बटोर लाई जाब साथे? अरे, एक रात रहा जाए, चली आओ जी, हमरे लाला के पापा कहाँ रह जइहैं। हाँ। दीदी तो चली जाए। अबे न जाबे, टाइम मिले कबो तब चला ही टहरे आवा जी, अब का। अच्छा, तब जाओ तब बतायो। बतायो। हाँ, और क्या भैया लहसुन हसुन ना लावा करो। कौन जरूरत है लावे के, जब खाए पिए ला सामान के तेरा इतना बोलत है, तो रखे रहे अपन लहसुन वहसुन। ठीक है, तब जाइत है। जाओ अब का। हे भौजाई। का है भैया? तोहरे माँ के लहसुन खोट के लाई हो? मने तोहे कहा तो शरम नाहीं लागत है, देखे हो हमें लावत? जब देखे नाहीं भाई, वही तो पूछे पड़त है। हम सुने ना कि तू गरियावत हो, का करे गरियावत हो? तो काहे ना गरियाई? जब गम्मा ले, गम्मा ले करत हो, देखे हो, तोरा तो नाम लेके गरियाओ। जब हमार नुकसान होई तो हम गरियाई जरूर, ठीक है? तब नाम लेके गरियाओ, ऐसे ना गरियाओ। तुहका काहे इतना चिड़चिड़ पैदा होत है? के मतलब तू खोद के लावत ही रोज, तब तू देख रहा, हमें तो घर चला आए, पूछे लागे हमसे। गौवा में हम सबके घरा जाई थे पूछे कि जे लावा हो कबूल दिए। तब गरियाओ ना ऐसे नाजायज में, सबका देखो तब नाम लेके गरियाओ। गरियाए या तो हमार नुकसान ना करे, ठीक है? लहसुन खातिर तू अतना बोलत हो, मान लेन कोई लेइन गा हो तो ओका खातिर अतना गरियावत हो। तो काहे के ले जाए भाई? काहे के ले जाए? पाता में तोहर का घटा जात है, हमार घटा जात है, हमार लहसुन जौन है, पेराई जात है, जेके हाथ लाग जात है। पेराई जात है तो बैठ के रखावा करो खेतवा। रखाई थे, पकड़ नाहीं पाई थे ना, तो वह हम कहा पकड़ो तब कहे। तो तू बाजे लागी एकदम। तू ऐसे बतिया करत तब न बाजी। अरे ठीक है, हम बतिया करी थे, लेकिन एक बात है भौजाई। हाँ। अगर हमरे खेते में यहाँ गोड़ रखियो, तो हमसे पूछ लियो, और नाहीं तो करे पहले गोड़ वोड़ ना रखियो हमरे खेते में। जाओ, जब रखब तब देखियो तब कहो, कोई नाहीं जाता तोहरे खेते में है। चल दिया थे पूछे। हे बहिनी। का हुआ दीदी? का करत ही यहाँ? बैठी रहन, ऐसे घाम खात रहन। अच्छा, कही थे खदीर भैया में के लहसुन लाई हो? लहसुन का भवा? बहुत गरियावत है, विद्वान है। गरियावत है? तब? देखो, तुही से बताई दी था और केहू से बताए न, लान तो नहीं में की है। गरियावत है जौन गारी तो उनके में की का करे लाई तब? अरे लावत रहन पकड़ी लिहरा, लेकिन खेतवा में नहीं पकड़ पावा। हाँ। अच्छा, का तब ज्यादा गरियावत रहे? बहुत गरियावत है, घर घर जाके पूछत है, दीदी के घरे पूछे। तब चलो ठीक है, अब ये गरियावा कितना गरिया है, लहसुन का पाती वो नहीं में की खोटब, चाहे जौन हो, तुहू चलो। हम ना जाब, बहुत गरियावत है। अरे भागो दादा, कहूँ गारी लाग रहा था। गारी लाग नाहीं रहा था, पर बहुत जन गरियावत है, तब लाग जाते जानी हो। गरियाव देखियो उनके गारी से का हुई जात है हमारा, अब खोटब तो नहीं में की खोटब, चाहे जौन हुई जाए। कहा थे हमार लहसुना पेराई जात है रे, कोई हाथ लाग जात है तब। तब पेराई जा, चाहे वही झरस ही जाए, चाहे जौन हुई जाए, अब खोट रे उनका बर्बादे कर दे, जितना गरियाए ना उतना बर्बाद करब उनके। चलो आए, तुहू चलो। ठीक है। हे काकी। का है बहनी? कहाँ जात हियो? अनेरे के लगे काम रहवा है, जात रहे। चलो उनके में की धनिया के पाती और लहसुन के पाती खोट लाओ जाए तो खदियरू मई की। जाओ बहनी, आए रहा घर घर पूछत हैं, दुनिया भर गरियावत है, के जाए इनके खेते में? वो जितना गरिये हैं वही नाते चलो उनके में से खोट के लेके आओ जाए, केहू दूसरे में से ना खोटा जाए। तोहरो बतिया सही है, चलो देखा जाए, कोई ना रहे खेत में, खेतवा साफ कर दे, बहुत गरियावा। हाँ, चलो। गारी कहूँ लाग। बाद में चली जाए। खोटो, खोटो काकी, खोटो। खाली तोड़ ले, देखो, आए ना जाए कौनी ओर से। हम देखी तो तोहरे लोग खोटो आए, अइहे तो कौनी ओर से बताई, ठीक है? हाँ, हमरो संतिया खोट लिहो। ठीक है। हाँ। साफ कर दे, बहुत गरियावा, दिमाग खराब कर देती गरिया। दिमाग के का बताई, कुल खोट के हाँ, हाँ, चुन लियो भाई, चिरैयन खतिन चुन लियो। आज पकड़ गए, वस तो खूब सफाई दियत रहे हो कि तोहरे खेत में हम गोड़ ना रखी। का तनी आई थे? हाँ। वही दिना जब तुहसे पूछे नहीं कि केकरे महा की लाए हो, तो कही कि तोहरे महा की नाय लाए, हम बाबूलाल महा की लाए हैं। तो तू सुने ना, गरियावत हौ। हाँ, तो गरियाब काहे ना भाई, हमार नुकसान हो तो गरियाबे करब। मने तोहरा सबके हाथ लाग, पोती खातिर क्यों गरियावत है? तोहरा सबके हाथ लाग गया, देखो पेरान जात है कि नाय। अब गाल वाल पकड़ा ना करो भौजाई, भौजाई हो, भौजाई खत रहो बस। ना है तो हमें जरूर ना है पकड़े का, ठीक है? तो ऐसे तुरा जैसे पेरा। काहे तुरबो? मने काहे गरियाओ? ये मन भर्ती नाय लाग है? भर्ती लाग है, दो चार पाँच। ये हरियन सुनो, ये हरियन सुनो। तीन तीन जनी है ना, ही दबाई दे, कचर दिए तो मरी जाबो, एको समझ ली। अरे, ऐसा कचर दिए तो मर जाबो। नहीं तो पाता खत्ती बोले ना। हाँ। गरियावत है। मैं फोड़ दे फुफुनवा कहीं तो। ए, ए, काकी, बाजत है, बाजत। बाजत है। रुक जा, रुक जा, भौजाई, सुनो। हाँ। कितना खोटियो? यार, चार पाँच खोटा ना। तो है बोला। चार पाता खरती बात ना है बाप हमार, काहे मतलब हमार नुकसान हो जात है, हमसे मांग लिया करो तो हम अपने हाथे खोट मांग लिया करबे तो चार पाता ले गन बिना पूछे, एक दिन काम रहा, चटनी पीसे रहा, तो तू इतना गरियावत तो हम पूछा हम अपने हाथ से खोट के दे दी, तब कौनो नुकसान ना हुई, बस हमार पेराई जात है। घरे आओ तो ये हाथे से खोट के दिहे, तब लहसुन के पाती ले। अरे तो ये कौन जबरदस्ती हो भाई कि तोरा सब जबरदस्ती हमार तो यहाँ कौनो जबरदस्ती ना हो कि गरियाओ, ठीक है? हम गरियाई। गरियाइबो? गरियाइबो तो गिरा के मारा जाई। गरियाइबो तो ऐसा दबाई दी, बिना सोचे डराब नहीं। बचाए ना पाई है इनका आदमी, बताई दियो, ठीक है? ए भैया, एक बात जाने हो, तू अकेले, हमरे तीन जने हैं, अब ज्यादा ना बोलो। ज्यादा ना बोलो। अबहीं इनके डर नहीं लगत, तनियो था। चली जाओ, चली जाओ, मूड बहुत ज्यादा खराब होते हैं। अब हम जब अपने मनाई जा पाए औकात भी है ना, तो औकात सबके थाहे लगाई दे। अरे चला जाओ, हुआँ ना औकात के तो कहो कि हाँ, पाती खत्ती ना बोलब। का पाती खत्ती ना बोलब? हाँ, कहो। हमार नुकसान हुई तो हम बोलब। का नुकसान हो जात है? गरियाइब, हम रातों दिन गरियाइब। तो गरियाइबो, तू गरियाइबो तो तेहू के मुँह बाटे, उहो गरियाई, एका समझ लिहाओ। इनके पूरा खेत ठीक है। गरियावे। तो तू गरियाओ, केका गरियाबो? हमरे मेहरारू लड़किया हइये ना, हम रड़ुआ हन। तो तू ही गरियाए, तू ही का, तू ही का। तो हम्मे कौन गारी गरियाई? तो तू रड़ुआ जिंदगी भर रहबो। दहिजरू पुतऊ नहीं का, जो कचुआए है, गरियावत हैं। चली जाओ, चली जाओ, बहुत होइगा। बहुत होइ गए। चला हो काकी। गरिया यो ने कोनो पकड़ के ऐंठ दियो। मेहरारू पर जात हो, तनी बड्डा लागत है कि कहूँ केस पेस ना होइ जाए, नहीं तो बताई तब्बे तोहरे सबका। हो देखो, हमार नुकसान करे, ओकरे बाद में हम बोलबो ना करी।